आ गया लेके। अरे कटिया कह रे, खटिया लेके आवत हा। अरे बहिर बहिर पगलो हा का? हाँ? कटिया कहे रहे लावइ का, खटिया ना है, खटिया का होए? और काका? ठीक है। का करत आई है तू? बकरी का देखात ना आया है? बकरी तोरे हटे का ई सब? तो हमरे बकरी है। इतना जियाया है? अरे और क्या है बे? और कहाँ रहे? और कहाँ बा? घरे। घरे? हाँ। ओका कहाँ लाया? बाद में करे। बाद में करे? हाँ। इतना बकरी तू करत है का? अरे बेच पैसा इकट्ठा कर ले। अरे बुढ़ापा में तो मतलब कसाई बन गया तू। कसाई थोड़े हम है, तो जो ले गया तू काट। अरे तो बेचे वाला तू ही ना है। काटे वाले। हम कहत ही, एक बात तोका समझावत ही, हम कहत ही, अगर जब मुर्गा तू ना खाबे, अगला मुर्गा काटे का है, बेचे का है, तू बतावा। अरे हम किया है, ये अरे ऊपर जाबे, तू स्वर्ग में जाबे, ये सब कौन नरक वाला काम करता है यार, ये बकरी बकरा चरावता है। यही दुनिया सब यही खाता है। अरे सबसे बढ़िया उपाय, चला नदिया बाटे, मछली उछली मारा जाए। मछलियो मार लेबे। काहे बिना काका बकरिए मारवइया यार। अरे यार, ई काका के सार आवत रही, बहिरा सार मिल गया यार। बहिर, बहिर पगलो भाई। पगलो है? तो का जानते, जानते ना? ई सार अंधरो आए, कि ने कहा था, सार दिखाबो ना कर देखा। दिना में कि रात में? दिना में, सारे रतिया में तो पता ना दिखा ना, दिना में तो दिनो ना दिखा। दिना में ना, दिना में ना दिखा, रतिया में दिखा तो कुछ कुछ हुआ हो, उल्लू होए। अरे यार, सार तू सबे चुतिया पता ना है। कानी का बोलत है यार। चला यार, ऐसे ही उतार कटिया मंगाओ तो चली। या तो कटिया लग तो मछली मारी यार। का लावे का है? कटिया वहाँ लावा का, चला मछली मारे का, नदी एकदम बाड़ी है, नदी में पनिया ज्यादा ना पगला ना का तू दो जने। काहे पगला रहे, मछली मारी जा, जा लाओ जा तू लेके आओ कटिया यार, हम सब काका ने मार जा। हम लेके चलाऊ भाई। हाँ, जा हाँ, तू लेके आवा जा। हाँ। जल्दी लेके आया। हम सब वही नदिया के लिए खड़ा रहा। ए, पहले हियाँ आओ, क्योंकि ये नहीं आए, अकेले आए, बहुत मछलियाँ हैं ने। ठीक है। अरे? चुगलियाक ना आया चुगलियाक ना आया, अच्छा? हाँ। कहते ही ओकर सारे पगले तू यार भेज दे है यार। अरे आए, जल्दी आए, पागल है, भर दिन लेकिन सारा अंड बंड ना करे, अंड बंड ना करे, अंड बंड ना करे, कटिया कहे लेके आए, कटिया। तोहार बात ये चला, कहते ही हमका काम है, हम चलत ही घरे। अब तू साने यहीं रुका रहा, वो अगले पगले तू ही झेल पावे, हम ना झेल पावे। आवे दो पहले लेके। अरे हमका जाए दे, हमका, रुका रहा, 5 मिनट लागे, ज्यादा ना। अरे हमका काका जाए दे, बहुत जरूरी है, तू वहीं मिल ले ना, हम जात ही। आए, का पता हम वो आ जाए, कमवा मा हो जाए, जाना था धान उन कटा था, टाइम लागे ना। अरे हमारे लोग एक टाइम बहुत कम बा। हम चलत ही काका, तू यहीं रुका, वहीं 5 मिनट में आवता था, काम हो जाए, टेंशन ना लेकर। जा फिर। बतावा ले, सबे हमका चूतिया समझे हैं। नदिया के लगे गा हैं मछरी मारे, हमका कहत हैं जा खटिया लेहे आवा। बतावा, अब खटिया से मछरी मारी जाए? ये सबे बहुत चूतिया मनई हैं, आज जाने हम। इनका सोच क्या कहे कि ऊ कटिया लेके आवे का, हमका कहे खटिया लेके आ, का हमका करे के बा, खटिया लेके चलते ही, चला। मजबूत तो है ये वाली। ए बहिरा, ए बहिरा, ए बहिरा। ए। अरे यार, तू मिल गया, हम तो कहीं मिलते ना रहने। तू यार अन्हरवा हा का? हम तो सोचत रहे बहिरा यहाँ बस, अन्हरवा हा तू यार। का भा? कहाँ जात हा? जात ही मछरी पकड़े। ई खटिवा कहाँ लग जात हा? खटिवा मंगाए हैं। चली फिर मौसे। बाबू कह रहे हैं ढेर मनई के लिए का आया। हाँ, चला। दो, एक जने और। आवा, आवा। चला, जल्दी चला। चला हो। चला। चला जल्दी। अबे बहिरे आए ना, ले कटिवा। काई का करता है, भाई, रात हो गया। आ गया लेके। अरे कटिया कह रे, खटिया लेके आवत हा। अरे बहिर, बहिर पगलो हा का? हाँ? कटिया कहे रहे लावइ का, खटिया ना है, खटिया का होए? अरे खटिया तो कहे रहे, खटिया तो लेके आवत ही हम। कटिया, कटिया, मछली मारे खटिया तो लाए ही। ऐसे मछली मार दे। उहे तो हमहू कहत ही, ऐसी कैसे मछली मरबे? का बताई, दबे पागल है राजू, तू तो जा भैया, खटिया ना, कटिया कहे रहे लाओ, ठीक है, लाया है। कोनो बात ना है, रखा। सिखावा यार। सिखावा। एनहू से लिया आया, ई जौन कहे रहा, दू तीन जन लिया आया। अरे अकेले कहे रहे तो सबके लिया चला आया। ठीक है, चला सबके मारा जाए। के का मारी? मछरी, मछरी मारे के बुलाए रहे। मरबे, ई खटिया से, हाँ? खटिया से मरबे, चला तुसे मारा फिर, मारा, देख कैसे मार, मारा ये जा। चला मारा, तो लिया कि हाँ। या खटिया उटिया। मारा। मारा। का करी हम? अरे मछरी मारे का, जिनका मारे छोड़ कहा कहीं मछरी जाई। कहा तो इनका से मारा। कहाँ पागल आ गया, दिमाग खराब कर दे एकदम। तो का बा? तो? मछरी मारे के बा। तू सबे चूतिया का, खटिया से कतौ मछरी मारी जात है, कटिया से मारी जात है। खटिया मंगाए रहे, तो खटिया थोड़े मंगाए रहे। खटिया तो ला ही। ऐसे मछरी मारबे, ऐसे मछरी मार जात है। वो तो मौका आती है, ऐसी कैसे मछरी मारबे? का बताई, अब जैसे मन कहा वैसे मारा, हम तो खुदे पागल है, हमहू पागल बनाए दे भाई। अरे साले बूड़ जाबे बाहिर। आगल पागल है भाई, सब लिया चला आया। मछरिया के हम लई चलबे मार के। या बोरी लाई ही, भर ले, पकड़, मार के, पकड़ के। के का भरी है में? मछरिया भर दे और का। एको मारे वहाँ। अरे तोसे से मंगा रहे, कटिया मंगा रहे, खटिया लाया, मारा कैसे मारा देखी। सारे बाहिर रहा तू एकदम। चूतिया घोड़ी साले। हाँ। मछरिया बोलकत क्या है? अरे कुछ मंगाए हमारे खातिर? कटिया मंगा रहे, खटिया लेके आया, डब्बा लगाए ही। ये पगले सारे के मंगाए हम। के के अब्बा लगाए हम? अब्बा ना, डब्बा लगाए, पगले यहाँ का, कहाँ से आया है, पागल मछली मारी बाबा। जात है? हाँ। का यार, काका के सटियान हा तू? सटियान ना, दिमाग खराब कर दे हमारी। का भवा? अरे, कटिया मंगाए रहे हैं। हाँ, तो? खटिया लेके आया, खटिया मछली मार जाए। ये तुहू रहा है, बतावा, तुहिन तो कहे यार, दोनों जने की जा लेके आवे यार खटिया। तोसी कहे ई सार पागल है, ऐसी ना मंगावा, अरे लेकिन पागल तू यार। महा पागल है एकदम। खटिया का करबे हियाँ लाके? खटिया सोवे आया है जाना हियाँ। हियाँ सारे जंगल में सियार उआर खाए बहा दे। तुहिन दू जने कहा जा खटिया लेके आवा। और ए दू जने कहाँ से आ गया है? का करे इनका से लिया के आया हो? तुहिन तो कहा लिया क्या? जब हम जात रहे हमका तो का यार पागल कह दे के सारे मार के भगावा के तो वहीं सारे। हमका कहाँ लिया आ जाता, कहा था सोवे चलता ही। तो इनका से सोवे लिया आया है। खटिया से पूछत रहे, का करे लग गया है? का पोवे का है? अरे सोवे। अरे यार, एका अगले पगले पूरा गांव सार पागल करे यहाँ यार। अब सोवे कहाँ है? खटिया मंगाया तो खटिया लेता है, खटिया मंगाया, खटिया लेता है। भाई, दिमाग एकदम सटिया गया है। हमारे यार, एक सारे हम ऐसो पगलान रहे तो तोरे चक्कर में हम कहे चला एक सारे के लिया है चली। तो इन कहा, हम कहे मछरी सार कम से कम मारे कुछ ना करे तो। एक, जाना भैया, खटिया लाए हैं, कोनो बात ना है, लेकिन मछरिया कैसे मार के ले चल दे, कहाँ? मछरिया का घंटा मारी जाए, खटिया से मरिए का जोन लाए हैं। ए नहीं फेंका हुई, पकड़ा है, हाथ से पकड़ लेते हैं। हाथ से पकड़ लेते हैं। के का? बहाए दे, उठा के मछरिया। पकड़ ले। अरे इनका ना काम मछली कहाँ पे हम? अरे यार, इनका तू भेजा, ए भैया, तू जा घरे, अपने घरे जा। हाँ, जा, जा तू। कौनो काम ना के, कि मछली साला मारे, कहे मछली ना मार पाए। खराब कर दिया। जा। का बने भाई संजय, का खाबे? आय? का खाबे? मछली फ्राई। मछली मारे आज खाबे? मछली फ्राई खाइए, मछली से तू लाया खटिया, मछली फ्राई खाइए। ऐसे खटिया मछली मारे यहाँ, देखा। भाग पागल ये। भाग, भाग, भाग। भाग के तो भाई मारत, मारत सारे तब आए, तोका बताओ। पागल कहाँ, कहाँ गए? चल सारे, ये मछली मारे आए, खटिया लेके। अरे, अरे। का उमर जात गया? अरे, देखा ना, लग, चला जाए पागल। घूम लग जाए। भाग। जल लग, लग। भाग। तोका से देख ले। का देख ले दादी? अब अही तोका लतियउबो कर, भाग। भाग देखे। साले मछली मारत आई हैं, मछली मारे। का का यार, तू कौनो जुआड़ लगावता यार? जुआड़ लगाए हम, पहले लगाए यार। कौन जुआड़ लगाए? यार, डब्बा लगाए। डब्बा मछली है, तू हूँ लागत आ, बुढ़ापा में सटियाई गया है। अरे, डब्बा में बहुत फंसी मछली है। हाँ? बहुत फंसी। हमका पहिने बड़ी बड़ी चाहिए। डब्बा में बड़की आए? बड़की नया ननका ही आए, छोट छोट। छोट छोट आए? हाँ, छोट। तो के खाए ओका? ये खाए? हाँ। अरे, तेल में उबाल लीन जाए, फ्राई कर हाँ, में कांटा होत है। कांटो उंटो सब अरे यार, न हो, चला अब, चला अब सारे कब, अबे को जा, जा, अब हो सही है। देख ले कितनी फंसत है, हाँ, मछली फंसी थी भाई यार। बाबा, देखा बाबा, देखा जाए हो। काका यार, का बात किया है यार, जुआड़ बहुत तगड़ा लगाया है यार। जुआड़ आ रहा है, भर गया है। कबे मछरियो काहे डिस्टर्ब करता है? भाग गया, हमने भाग गया। मछरिया पूरी भरी है। हाँ। काका यार, डब्बा भर गया है, लागत आज तीन किलो निकरे का में? ओका बोलावा यार, हे, बोला यार, तू यार नाश ना कर, तू खाए पिए तनी जुगाड़ भा है। चला, हियाँ भाग ले, दोनों जने वैसने है। डब्बो यार, एकदम नंबर 1 डब्बा है, कैसे पूरा नीला नीला लगाया है? नीले हरियर डब्बा, बात है। हरियर। अरे, वो हरियर हरियर कैसे लगाया? हरियर डब्बा लगाए बा ना, मछरिया जाना फिर घास फूस आहिन हट जात है। अरे, जा रहे सऊदिया। सऊदिया ट्रेन लेके रहे? तब का? अरे यार, हुआँ सुने जाइन ना पोतन, वीजा उजा लागत है। अरे, वीजा बनवा गए हैं। अच्छा यार, काका, पैसो कहाँ पाया यार? पैसा बहुत हमें लगे। दिखा के लाई। इतनी पकड़ी। अरे, अबे आइन ना होंगी, पूरी भरी ना होंगी। हाँ, ना, भरी ना। अबे रहा दे। चला, जब आए, ओकरे बाद अपने सब एका निखार के खावा जाए, ठीक है? भाग जाओ, भाग जाओ, चल, तनी से शांत रहा, तो सुनते मछरी उछरी शांत रह, बहुत मछरी खावत हैं। चला फिर ना। हाँ, चल। चला, ठीक है, वो रात के बने, अबहीं के बताया दिन के तो सारे डब्बो उठा।